इनके परिवार के एक नाम गुलाब नाम के एक थे, जो बड़े भैया जी के बाबा लगते थे रिश्ते में, जी। परिवार के थे। जी। गुलाब बाबा, जी। सुने कि आज राम आधार का प्रोग्राम वहाँ है दमदम में, जी। तो आज इनका बिरहा सुनने जाना है। तो जब वो वहाँ से अपने घर से बगलीथा आए तो आवाज देने लगे, हाँ। "अरे हैदर, हैदर।" हाँ। तो धीरे से बोले, "हाँ बाबा।" हाँ। तो नाहीं सुने तो तब तक माता जी निकल के आई। हाँ। कहेन, "हाँ बाबा, बतावें।" कहेन, "अरे दुल्हनिया कहाँ बा? हाँ। हैदर कहाँ बा? बुलाओ तो नहीं तो।" हाँ। कहेन, "बा पढ़त बा।" कहेन कि बुलाओ तो। हाँ। आयन कहेन कि हैदर, कहेन, "हाँ बाबा।" कहेन, "चलते बिरहा सुनिए बेटवा।" कहेन, "नाहीं बाबा, बिरहा सुने न जाबा, हमका पढ़े लिखे क्या है, हम सवेरे गुरु जी मरी काम दे।" कहेन, "चलते एक घंटा सुन आई।" चला ऊपर जल्दी से। तब ये नहीं आवत रहे, लेकिन माता जी ने कहा कि बेटवा, बुढ़वा सयान है, कहा था, हाँ। बुजुर्ग हैं, जा चला जाए, इनके साथे तनिक एक घंटा बाद घूम के चला जाए। हाँ। कहेन, "तू भेजा दिया बिरहा सुने के?" "हाँ, जा।" तो गए। तो गए, जब वहाँ बिरहा शुरू हुआ, बिरहा सुने, तो बिरहा में रथिया हाँका मोर भवानी, अच्छा। का वंदना की है इन्होंने। अच्छा। और सती अनसुईया, सती सुलोचना। हाँ। और कृष्ण जी के एक बिरहा गाए, एक बाण मरबई जसोदा जी के दान। हाँ। तीन बिरहा रामाधार उस्ताद गाए वहाँ। हाँ। और ये वंदना किए। और ये सब इनके दिमाग में आधा तो आई है। अच्छा। बड़े भैया जी के। हाँ, हाँ। तो वो जब सारा गाना सुन लिए, ये तीनों गाना, एक वंदना, तो इनके दिमाग में बात कुछ चढ़ गई। तो जब ये घर से चले स्कूल के लिए, तो पहले ऐसी सड़क नहीं थी ना, इतना आने जाने का सुविधा था, तो पैदल आने जाना था कन्हाईपुर में पढ़ने के लिए। तो ये वही उलझा पकड़ के आते थे। तो वही आजकल का टाइम था, जैसे गेहूं और सरसों मटर फुलान रहा है, फागुन टाइम में। उधर से आए तो इनके दिमाग में कुछ नहीं आया था, आगे पीछे देखे तो पगडंडी थी भाई, हाँ। दोनों बगल सिंवार थी। तो हमको बताए कि बाबा, हमरे गाना ये याद आई गया, महाभारत के चक्रव्यूह भेदन का। जब जाके अभिमन्यु फंस गए वहां पे, गदा से प्रहार उनके ऊपर कर दिया गया धोखे से, तब वही इनको याद है कि मोरी मैके मयरिया कहवा गओ। और ये अपने हिसाब से गाए रहे हैं। जैसे रामाधार उस्ताद गाए रहे हैं, वही आवाज लगाई के और वही गाई के। ये आवाज उस्ताद के कान में पहुंची, श्री रामाधार जी के। तो वो ये गाए, मोरी मैके मयरिया कहवा गई, लाल लाल कई बोलाई, दुधवा कटोरिया कहवा गई, हाँ। तमाम तमाम पिया पिया कई बोलाई, कौन सेजिया न सुताई, हाँ। कहाँ गया भीम दादा, भूल गया आपन वादा, तोरी सैरा लश्करिया कहवा गई।